का कहत हू बहिनी, उनकर पतोहिया अलगे होइगे? ओकर लच्छन हमें त कहिए से ठीक नाय देखात रहा। एक दाईं रची के टुन्नो पुन्नो झगड़ा होइ गया रहा जानू। हाँ, एक दाईं रची के झगड़ा होइ गया रहा त अपने ससुरवई से झगड़ा कइके कहेन, "हमें सामान वामान दे दे, हम अलगाए जाबई।" तउ बहिनी, पहिले का जमाना रहा, हमहू से एक दिना मेहरारू रहे, सासे ससुरे के एतना गारी लात मार सहे, लेकिन कभौ चूं से नाई करे नैहरे वाले के। और आजकल के बिटिये पतोह हा, आज आवत अहिन, बिहान ही अलगात अहिन। तउ बहिनी, सही कहत हू, जहाँ चार बर्तन बा, वहीं त खटखटाबे करे। ए, उ बड़की के लच्छन हमें पहिले से नाई ठीक लगत रहा। जब आए रही, तब से देखत हई, ओकर भावे नाई मिलत रहा। अपने आप के बहुत लगावत है। भतार ओकर कमात न, त उही घमंड बा ओकरे। कुल छोड़ा बहिनी, सबके घरे उहई चलत आटे है। घरे हमरे बा प्रधानी के माहौल, बुढ़ऊ प्रधानी लड़त हन है। कौनो न काम न धंधा केहू नाई, बड़ा काम धंधा पड़त हमरे ऊपर। आजकल ई के नाते केहू से हम फोनवो के नाई बतियाई पावत ही। तउ अरे, दू ठे हमरे ननद अहिन, कौनो काम के नाई, दुनो मिली एहर सोहर पटियैती के मारा सब चूर अहिन। सोचत हिन भौजाई बा काम करई। अब बतावा तोहन, हम अकेले का का करब, घरउ सम्हारी बहरब। उ एक नान के लड़किया बाटे, परेशान करे रहत है। उन्हें से समझे चाहे, केहू समझत थोड़ऊ आजकल। जब उहे जइहीं ओनहु ससुरे, जब उनकरे ऊपर परे तब जनहीं। ए, उनकर भाई बाप का उन्हें बोलिहीं, केहू कुछ नाय बोलतई। अपने बिटिया के केहू न बोले। पूछे हमहू त केहू के बिटिया है, लेकिन ई केहू समझे थोड़ऊ। दिन भर काम करत करत हमार जिंदगी एकदम नरक होइ गवा बा। अपने बिटिया कुदवावत अहिन, मोबाइल दे हइन, लइ लइ कूदत अहिन, कोने आता हेरत जात अहिन। एक जने के बियाह पर अब बौरान हइन ओनहू, कब जल्दी होई। अरे का ओन्हई कहब, आदमी को अपने एकदम परेशान होइ गई है। का कहि कहि नदिया गाड़ा लियाई आए रहा, का का करवावता। तउ बियाहे से पहिले त एतना फेंकत रहन, एतना फेंकत रहन कि हमहू लोभाई गए, कहे, "हाँ, बड़ा नीक आदमी मिलब, चलब हमहू रची घूमब टहरब, कायदे से रहब।" ये लियाए के उहई घाम सरसों कटवावत हन। तब गुड़ माठा पिए पिए दिनौ रात उहई सरसों कटवावत हन हमसे। आ दू ठे इनकर बहिन हइन, अब बियाह परब भाई जानत हू, सरसों कटिहीं करियाई जइहीं, बियाह उनकर न होए। का बताई, बहुत परेशान है, नैहरे नाई जाए पावत ही। चली जाइत ना, नैहरो वाले बोलाए लेते, चली जाइत, यहीं गर्मी में जीव छूटत, जाए के आराम करित। कटवहियल चली जाए, जब होई जाए, निपट जाए, खाए के टाइम पाए जाए। मनइये लायक होत बहिनी, त का कहे के रहा। अगर आदमी यही आपन सुनत न, त केहू और के कुछ कहे के जरूरत ही नाई रहा। अगर हमार मनसेधू आज लायक होतई, त सास, ननद और ससुर के सबके इतना हम सहती का? कमाई कमाई जितना होत, कुल उहे अपने माई के देता। कबहूँ कुछ घटे, पैसा मांग ले, त कहीं, "तोहे कौन पैसा के जरूरत बा? तोहे जेथा कमी होए, माई बाबू हैं ना, मांगा देही।" पूछब जब होए हमें कुछ जरूरत, चलब माई बाबू से हमेशा मांगब, का सोचिहो न उ सबे। अब हमें चार पैसा के जरूरत नाई ना, लड़किया बान दू ठी। एक आध रुपये जुटउब न धइ के, त बिहान के बड़ा होइहीं, पढ़ाई लिखाई हर एक चीज कुल हमहिन के देखे के बा ना। माई बाबू त इनकर टेप हो जइहीं। बहिनी, कुछ कहे लाए बा नाय, केहू नाय ठीक बा, का बताई, जैसे जिंदगी कटत तैसे। मैं बिदा ना उनकर नदी गाड़ू पूरा जर जाए। अब उनकरे बहिनी के बियाह परब, माई के पैसा भेज भेज, पर्वत के पैसा भेजत हन है, पूरा उनकर गहना बनत मोट मोट। तब दमादे बिना बड़ी बड़ी मोट मोट अंगूठी बनवावत हन, चैन बनवावत हन, 9 लाख दहेजौ लेइहीं, गड़ियौ लेइहीं। बिटिया के त एतना दैनावत हन, अउ बेटवा के दाम काव देहे रहन, उहे कुल अगबई चनिये लइ गए रहन। सोने में उहे एक मंगलसूत्र रहा बस। बिटिया बिना ना पावे ते घर दुअरवा लिख दे उही के नाम पे। उतना जना बस ना चलता। जात बहिनी, घरे के महाभारत के बारे में तोहे बतावे लागब ना, तो संझा हो जाए। चला रखी चली, गदेला दो ठान रोवत हैं। ठीक बा बहिनी, रखा।